ई और कइ जा। ऊ जल्दी जल्दी भर देही, हम जल्दी जल्दी बहाइ देबै। लेकिन नाहीं, पैसा बचावे चक्कर में इतना कंजूस हैं हमरे मालिक, इतना कंजूस हैं कि एक मनई कहीं आए पाए। कहे, जाके भाई, तब मार जी ना, जल्दी जल्दी एक भरी साफ भाई। अरे, चुम्मई के चली जागी, मैं देखते रहिया। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। मालिक भैया का हमरे? कौन? नाहीं, मालिक बोले कि हमको क्यों ना भेजे ना भैया, वो नहीं आए। अच्छा, अच्छा। नमस्ते, और भले हैं? हाँ, ई घरा अपन ही है? नाहीं भैया, घरा आपन ना होए। ई मटिये के फेंकत हा तू तब? गाँव के छोटा मोटा लेबर ही है। ओ, मतलब कि दिन में खटत है, संझा खात है। हाँ, हाँ, हमहू खाई थी, हमरे बाबू खात है, हमारे छोट भाई है, वो खात है, और हमार मेहरबू खात है। खाए के बाद ना, रात में हमका देख के ना। अरे मोरी माई रे। जैसे मान ला, का मान ले? तू एकर आदमी से खटत है दिन भर। हाँ। महीने भर में कितना कमा लेबू? इहे भाई, ये समझ ला, 400 रुपये रोज डेली है। रोज डेली है। हाँ, अब वही हिसाब जोड़ ला, काहे से पढ़े ज्यादा ना है, अगर पढ़े होई त ना, तो शायद तोहरी के न्याय जमाए के महू तोहरी। हाँ, हाँ। 400 रुपये डेली, मतलब चार तिहाई 12। 12,000। 12,000 कमात हो ना? हाँ। खर्चा बर्चा चल जात होए। हाँ, अब खर्चा ही बर्चा में कमावे के, देखा भाई, ये पापी पेट के सवाल है, पेट के चक्कर मनई का तेजस्वी लोग हैं हमारे पास। हमार है भाई, ये कितने शानदार विचार रखते हैं। छोटा मोटा काम है, कुल हमन के निपटाई दे। हाँ, जैसे मान ला। का मान ले? यह कि घर दुआर बनवा कि नहीं है? घर दुआर ज्यादा नाहीं ने, कच्चा गारा का है वैसे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। घर, का हुआ घर? तोहार घर हाँ। दुई तल्ला बन जाए। आय? दुई तल्ला। दुई तल्ला? हाँ। हमार घर? हाँ। मान ला यार, अगर बन जाए तो कैसे लागे तोका? हमार घर अगर दुई तल्ला बन जाए, हाँ। हमका कैसे लागे? हाँ। यही समझ ला भैया, हाँ। हमका ऐसे लागे हाँ। कि जैसे हमरे गांव देश के मनई के लागत है, हाँ। वैसे सेम टू सेम हम। मतलब खुशी होइ गया तो? अरे यार भाई, जब यार जेकरे खाए कुछ नाहीं आटै, रहाए के जगह नाहीं आई है, उनके अगर दुई तल्ला घर होइ जाए, हाँ। तो कैसे लागे, तू ही समझ सकत होगा। खुशी होए ना? एकदम राजू। जैसे मान लो ही दुआरे हाँ। एक फॉर्च्यूनर खड़ी होइ जाए। का? फॉर्च्यूनर यार, तब कैसे लागे? फॉर्च्यूनर? हाँ। चार चक्का? हाँ, तब कैसे लागे? नो, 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 यही समझ भैया। हाँ। तब लागे ना, हाँ। तो हमार जवन करेजा भैया, हाँ। उ सरवा एकदम खुश रहे 24 घंटा। हाँ, अब मान ला वही फॉर्च्यूनर के डिग्गी में हाँ। ये 2-2000 के नोट, 500-500 नोट, पूरा डिग्गी फुल रहे, तब कैसे लागे? तेजस्वी लोग हैं हमारे पास। फॉर्च्यूनर वाले गाड़ी में? कितने शानदार विचार रखते हैं। यार भैया, तू जिन कहा यार, तब तो यार हमार एकदम किस्मत खुल जाई, यही समझ ला। एकदम राजा वाली जिंदगी, राजा वाली। हाँ, और वही गाड़ी ले जाए घरे संझा खड़ी करा, हाँ। और डिग्गी खोला, तोहार मेहरारू, तोहार बाबू, तोहार भाई, हाँ। लाइक रुपया ढोई ढोई ले जाए, अलमारी में धराए, हाँ। अलमारी फुल हो जाए, हाँ। ओकरे बाद दो तीन बोरा रुपया बहरे पड़ी रही, तब कैसे लागे? यही समझ लो भाई साहब, एकदम राजा वाली जिंदगी, एकदम राजा वाली साहब। राजा वाली जिंदगी नहीं? एकदम। आ यही जौन कमवा तू करता है, हाँ। और ओकरे बाद तू लेबर लिया क्या हुआ, अपने हिसाब से पैसा दा, तब कैसे लागे? अरे यार, एक नंबर के मालिक। मालिक बन जाबा ना? एकदम मालिक। करोड़पति बन जाबा। हाँ। आ ई सब बहुत जल्दी हो जाए। बहुत जल्दी? हाँ, लेकिन अगर तू चाहबा तब। हम चाहबै? अरे यार भैया यार, तुमने सब कुछ हो जाए यार। यार हम चाहब, ई बतावा, हाँ। एकरे खातिर का करे के पड़े? एकरे खातिर कुछ नहीं करे के। ए, कुछ नहीं करे तो पैसे हो जाए यार। हो जाए यार, बस खाली 20,000 रुपये के इंतजाम करा, हो जाए कि नहीं 20,000 रुपये? 20,000 रुपये? हाँ। 20,000 रुपये के टेंशन जिन तू। हाँ। बाबू चलता ही कहबै, हाँ। बाबू को 20,000 रुपये दा। हाँ। खेत बारी बेच के 20,000 रुपये दे दे। हाँ, बाबू 20,000 रुपये ले खेत बारी बेचवाई के। और का? और ओकरे बाद का? ये जान ला कि अपन आधार कार्ड होबे करे तोर लगे। हाँ, आधार कार्ड पैन कार्ड होए। हाँ। Bank passbook. Bank passbook. भैया, हाँ? ई सब कुल का होए? ले, ई सब कुल का होए? अरे यार, जब बैंकिये तोहार उम्मे सेट होए, तब पैसवा आए। हमरे बैंकी में? हाँ। अरे मोरे मारे, हम पागल हैं, हमका मारा, हमका मारा, हम पागल हैं, मारा तू। हाँ, हाँ। ओकरे बाद का? आधार कार्ड दे दियो, हाँ। पैन कार्ड दे दियो, बैंक पासबुक दे दियो। हाँ। और ओकरे बाद तो कुछ ना करे के है, जैसे जे तोहार यार दोस्त होए, हाँ। जे तोहार का मानत होए, हाँ। उनका तीन जने के जोड़ा के अपने साथ है। कब? उनका तीन जने के, हाँ। पहले तू जुड़ जाता। हाँ। और ओकरे बाद तोहका तीन जने के जोड़े के पड़े। हमका तीन जने के जोड़े के है? हाँ। एक दाईं और का कहता? मतलब तोहका तीन जने के जोड़े के पड़े, आ तू उनका से समझाए देबा, हाँ। कि ओ सबे तीन तीन जने के जोड़े। उठ ले पहले ये से। ये पहले तू अंदर उठा। उठ के पहले ना भाई, तब कोई मार। मतलब का? मतलब का बतिया ही नहीं है, हमरे गांव में सात लवंडा घूमत रहन, ये खाली कहत रहन, हाँ? तीन मनई के। अरे यार, तुम्हारा काहे है यार? पहले तोहरी के न्याय मुर्गी में दिने भर साइकिल चलावत आई है। एसी बढ़िया, तोहरे तीन मनई जोड़े बढ़िया, हमार चार रुपये ठीक है। निकल। अरे ठीक बा यार। निकल, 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 भाग ले। भाग, निकल। का मुर्गी है यार, हमका बतावई कि तीन मनई के जोड़े के है ये। लेकिन एक बात है, बहुत बढ़िया बढ़िया लिखा है कि तीन मनई के जोड़े के है ये। तेजस्वी लोग हैं मनई के ना। कितने शानदार विचार रखते हैं। सैकड़ों चप्पल। हमारी है 4 रुपये की भले है। बस। ठंडा लग रहा है।